चिमनी कतौ लइके फुर्र न होई जाए। सही में खियावा ना। आयो रे माँ। मोबाइल व्यस्त, और खेत गिरस्ती रही तब मोबाइल व्यस्त, हरदम मोबाइले व्यस्त। का हो अम्मा, का होत बा? अच्छा, आई गई, आई गई। बता, ई पहले बता। सुन, का? तो ये तय करी भी अरे, क्या? आयो रे माँ। चिमटा लइके, लाल का चूल्हे में गाँव दागे भी तो चिमटा लइ ला फटाक से। आवा हे दीदी, बहिनी लोगन, कहाँ बाटू हो? आवा फटाक से निकला, लइ ले, एकदम नया नया वैरायटी के चीज लइका है, एकदम धक धक करहिया धरू, भक से लाल होई। निकल के आवा, छमक छल्ला। हाली हाली बेच ले, संझा होत बा, आज त ऐसन सज धज के निकरी है, एकदम जैसे लागत हमही मस्त है। के कहे सामान बिचाए के हमही कौनो लूट सज धज ले, के कहे सामान खरीदे कुल मिला हमही खरीदे लगे। अरे हम लतवा ला ऐसे दर देब, फच से परनो फेंक देंगे। आवा हे दीदी बहिनी, आवला, एकदम नया नया वैरायटी बर्तन लइके आई। काउ कहिए थे इंडक्शन पर के, जाने इंडक्शन पर के एकदम धरबू भक से लाल होई, भक धक से खनवा होई जाई। जानू, निकल के आया। अरे हे मालकिन, कहाँ बाटू हो? ना आवे जल्दी। जाई, नहीं ना आवे तो हम दूसर दुआर। आयो रे माँ। बतावला, एकदम इतनी सुघर मुघर रही, पियावत ना यार, बस जब लगावा तब ना पियाई, ओस्तर चोराए रही तो ओस्तर पियाई। बतावला, चल यार, यार कर। अरे का हो दीदी बहिनी, आइबे हम जाई दूसर दिगार देखी। आय हाउ बर्तनवा वाली आवत बता। आय हमके न हमके आयो रे माँ। कराही, तनी बलाई, बलाई का। हे बहिनी हे, आवा, आवा, आवा। सुना तनकी, सुन ला, सुन ला। अरे सुनही भी जब हम खड़ी है, कब से बुलावत है, सुनते ना लेवे बाकी नहीं। ना, कराही। जल्दी आवा, हम खड़ी है, चली जावा पर। आयो रे माँ। चाही तो है। अच्छा, आवा, आवा, घर वाली आवा, आवा, आवा। कहाँ बाटू हो, एकदम कपड़ी मिल गया, एक जात बाटी। बतावल अब्बा, हम गिर जब हाथ गोड़ टूट जाए तो पूछबू का हम्मे? नहीं, नहीं, आवा हे खटिवा, खटिवा पर। आवा, हम उतारत है। हाँ, ला उतार दे। ला। अरे बहिनी, कैसे ढोवत हउ? अरे का करी, वैसे फिर थोड़ी पैसा मिलत है। बैठा, बैठा, अच्छा। ए बहिनी, पानी वानी लाई? नहीं, पानी देखत हउ, ई देखत हउ, ई बड़का वाला टिफिन बा, एमे चाहे जहाँ जाओ, खाना वाना धइ के लेके चला जा, टेंशन ना बा। नाही बहिनी, ई हमर ना चाही, हमरे ई ने रोटी धरे वाला आए बाटे, ई हम्मे ना चाही। हम्मे है ये ना, यही भगवनवा कैसे बा, दूध दूध गरम करे लायक ठीक बा ना बहिनी? हाँ, हाँ। हाँ, तो यही के सजमक दूध, तो ई गरम करे लायक ठीक बा। एक ठे एके दई दे ना। ले ले। हाँ। और देखा, नया वैरायटी खाए भी जा। अब तावा, ई देखा, नया वैरायटी थरिया लेके आए, लड़किन खाए भी एकदम ठोस बा। चाहे खाए फेंक दे, चाहे पटका, कौनो दिक्कत ना आवे। हाँ हो, मजबूत तो और देखा, बा। तावा लेके आए बहिनी, चाहे 10 साल हम लोगन मर जाब, लेकिन ई हिले ने। नाही, तउआ ना ले। ओहो बहिनी, इतना लाली लिपस्टिक लगाए के रोडवा पे टहरत हूँ, तोहे केहू कुछ कहत ना? कौनो बेटहन लाइन वाइन ना मारते? अरे, तो हम लाइन मारिए, तो हम करंट है, छुआए देब, गणियन धक से बर जइहें। अरे, जुग जमाना। आयो रे माँ। झुमका झुलनी लटकाए के बहिनी। अरे, त मेहनत करी त झुमका झुलनी ना लटकाई? हाँ, आए हो। हाँ, इहा बात है। हाँ। ए बहिनी, चाय छननी ना ले हो, देखे तन देखा बात दे, दे, दे देता, देखा तो ना बा। ओए, हल्ला। हाँ, ले हे था, बड़ा कमजोर बा बहिनी। अब जौन बा तौन देखावत है। बस, बस, अब ना लेबे, जाने। हे, देखो, गिलास ले लहला। अरे नाही, हमरे लोटा बा। ना लेबे। और देखे हे, ई दई जा। ले ले। हाँ। ए बहिनी, ए। सुना, आज कहाँ बुलावत है तो है? आ देखा, उन बुलावत है। का हो बहिनी, लेवे को त आवा दीदी, चली आवई, हम दरे दरे उतारब ने। ओनहु लागत कुछ लेइहैं का? लीटर ले ले दूध बेचे वाला, आधा लीटर बा। हाँ, सही बात। इतनी बेर भैंसिया हमार ना लागत बाटे, का करबै करब? और देखा, खानदानो ले ले, खाना ना खाली आवे भी देखे। हाँ। और सुना बहिनी हो, बस इहे इतना सामान हम लेब। ले ले, ले का पानी हम पियावे। हाँ, हाँ, ले ले। हाँ? पानी ना ले। देखा, चिम्मच कटोरी मेहमान मेहमान आवे तो चीज दे दे। हाँ। बढ़िया बा। आयो रे माँ। ये बहिनी सुना, अब परेशान जिन हो जानू। अरे चिम्मच हमरे बा, परेशान जिन हो। हे ई खनिया न ले, हे ये ले ले, खाई जानू। हेकर दाम, ला हनिया ले ले। ले भाऊ? हाँ। अच्छा, हेकर दामो बता दे, इहो ले ले, हेकर दामो बता देता। ई ज्यादा नाहीं, 500 के बा। आयो रे माँ। अरे ना, हे बहिन, देखा, तोहे पास तक बतावत है। हे, एकर दामो बता देता। ई तो 20 रुपया के बा। 20 रुपया के बा? चला, हे सही दाम लगा दे, लेके जाई हम। अरे, 500 बा, 10-20 कम दे दहू। हाँ। हाँ। चला, अच्छा, ठीक बा, तब केतना लेके आई? एक दामो बताई दे। ले आवा 480 रुपया। हाँ। ए बहिनी, हमार पौनियो नहीं लेहू का? नाही, पूछे तू देबै ना करू। तो बहिनी का भा पौनियो? तू कहू कि का बोलते बटबै ना करा, तो हम कहे का इहे दू चीज पसंद करी। ए बहिनी, हम चली अब। जा पैसवा लेके आवा, हम झट दे जाई। हाँ, चल, अच्छा, ठीक बा, हम जाती पैसवा लेके आइब ने। हाँ, जा। हाँ। कहाँ गए हमार पौनिया? देखा, यही अंदरवा, अंदरवा होई, जानू, वह बगलिया रखे होबू। जा, अच्छा, लेके आवा बहिन, जा, लेके आवा, ये आई जे हम आई पछतात है बहुत एकदम, जानू। का पछतात हो बहिनी? रुका, हम पैसवा लेके आवत है। आयो रे माँ। अरे हाँ, पहले आप ऐसा हथवा धर मसक देब ना, त कौने जनम के चट्टीन हई? बताओ, इतना कैसे भारी ले रही है अम्मा? अरे का भर ले रहे कि हमरे सड़िया में बजरा भक्क से गिर गया। सड़िया में बजरा। चट्टीन समझा तू का? हम चट्टीन है का? बोलो तो जिन, सही है, मारा। आयो रे माँ। हमारी के माई दाई बनवत हऊ, माई दाई हमारी। हे देखा भैंसिया। अरे मोरी माई रे। अरे हे भैंसिया। ले, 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 कुल बर्तन मत चला, ले जा फिर। जैसे लाल रंग के बाप के बाटे। अरे अब हम ले खेत धान है। खेत का है? ऐसे मारम न तुम परी नहीं जाबो, अब जानू ना। अरे बड़ी, हटा। आयो रे माँ। भाग जा हमरे घर से, अब हम ना लेब। तोरे घरे हम आए चल नहीं बाटे। ना। जो। हम ना देब, कह के हम लेके जात है, जो। हे देखा, खा दे, सीधे भाग जाओ, नहीं तो ना, बस चाप देबी पर। भाग, भाग, भाग। भाग, हम अपन